बड़ा मजेदार है, अब मन भर गया। ए भैया, वही खिया दा। तू खाबा? नाहीं, हमहू खात, देखिया। जा पहले पानी भर लेवा, तब तुम्हें खियाई। पूरा देबा ना, तब भर के ले आई। नाहीं है, तुम्हें इतना है दे दे, और है हमने खाए ले दोनों मिला। पूरा दा तब जाई। अच्छा, जो पहले लेके आ तो बतात है। ठीक है, जात भैया, पूरा देबा ना? हाँ, जो पहले लेके आ, बतात है ना। भैया, जात है। बहुत स्वादिष्ट, बहुत मिष्ट। फैशन में ऐसन आइल मेहरिया, ओ my dear बोलावेला, सासू से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चूल पोतवावेला। सासू से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चूल पोतवावेला। फैशन में ऐसन आइल मेहरिया, फैशन में ऐसन। हाँ, रह गइल गोरखा भाई ना आए। छोड़ा मर्दा, पहले खाए ले जा थोड़ी, तो देखल जाई। ला भैया, पानी लेके आ, यही जलेबिया महू क्या हुआ? कहाँ धर थोड़ा भैया? अब थोड़ी काम है, कह लेवल जाई सबे, खायल जाई मिलके। उसमें पानी थोड़ी गिराता है। रुक जा भैया, हम हथवा तनी चाट ले। हथवा चटवा बदे कहानी ने। अरे भैया, तनी गिरा से बढ़िया। अरे भैया, तनकी चटा देना हथवा। तनकी हाथ। भाई मर्दा, पहले अब दे। भैया, हम हथवा धोवा, हम रोप लेते हैं। हाँ, हम धोवा। हाँ, बस। चला से हम कमवा के लेवल जाए फिर। चलाओ बड़ा, तू कमवा के ला। तमन खाबा? चलाओ से हम कमवा के लेवल जाए। लगा था भैया। यह इतना पूरा गाँव जाए खाए, बड़ी मेहनत लगी। गोरखा पानी लेके आए, ओके ढेर जिलेबी देवल जाई। हाँ, सही कहा। चला सरिया तो भैया, रहा दा, तो बैठा, हम धोवत ही की। बैठा हो सीएम भाई। बैठा तो। ऐसन मिली हमें लुगाई, तुहें बताई कैसे, घर मा खाना नाही पाई, तुहें बताई कैसे। चला, हमने हाल में खा लिया, तक आ जाता है। बताई कैसे, मनवा कहे रे, मनवा कहे जाई सधुआई, तुहें बताई कैसे, घर मा खाना नाही पाई, तुहें बताई कैसे। हर मैडम जी अंग्रेजी में बोले हम। आह, मजा आ गई। भैया, जलेबिया मांग दा, तोहार पुरवा ढोई के आई गई। करे से मगर ना छोड़ ले। आई गई लगू। का करी भैया, भैया सीएम खैना है। क्या मतलब? जा मतलब सीएम इतना बेचारा मेहनत कैले है, लेकिन तो एहो खिस्सा खा गईला। चल तो के एको दिन मिलिए खिया दो के। चला सीएम। ठीक है भैया, जा। सरऊ लोगन मिलबा, बताई तो लोगन के। चला, अच्छा ठीक है, कागजे चाल नहीं सारा।